का हो दोस्त? हाँ। बड़ा बार और मोछ ओछ एकदम डाई किहे बाटा, एकदम लवंडा बनत हा काहे के? अरे, तो हम बियाह करवाई ही ना। बियाह करवइया है? और का, तू कई कई मजा करता है, हम न करी? सही कहत बाटा, एक काम करता, चलता हमरी नेवता बता है। सही में? हाँ, चल अब्बे चला। लगन चल, चला खियाए देबा, ठीक है बे। आवा। बैगन। जाना, जब हम बियाह करब ना, तो का बराते लियाई चलबे, आराम से खूब तुहू छाना आइटम हुई। हम तोहरे साथे बैठब वहीं आगे। आगे ना? हाँ। तो हम सही वाला बनाई दी। हाँ, ठीक रहे। हाँ। यहाँ आके बैठ के लेक्चर देता है, हाँ? जब से बियाह भा बाटा है, हम तब से एक साड़ी पहिने ताई, घर एकदम कचरा भा बाटा, घर में चीनी ना आने के नात बात आ जाए, पानी दे दे। गहना गुरिया ना बनवाए पावत है ना, अगर गहना गुरिया ना बनवाबो तो हम सीधे चली जाब नैहरे, आउब ना। अपने घरे में खाए कटता ही नहीं, इनका बोलाए ली ना अपने दोसे के एक थरिये चापे बदे। अरे पागलो, इनका खाए बिना ना लियाई का बाटी है, ये शादी करवइया है ना, उहे डेमो दिखावे लाए रहे हैं, अब डेमो देख चुका बाटे ने। भाई देखा, हम शादी के डेमो देख लिए तोहार, हम अब शादी फादी न करब, जाते हम घरे। ठीक बाटे, जा। हाँ, तू ही भोगा। चला।